अरे नमस्कार भैया हरे, और का हाल चाल बा? अरे भैया, बहुत ठंडी पड़त है हो, का बताई, बैठा ही अपने घरन में। अरे कहाँ जाई राजू, यहीं अपने पक्के घरन कौड़ा बार लेहे देखत है। अरे पहिले जीव बचाई राजू ठंडी से, ओकरे बाद घर दोबारा बन जाए। अरे दिन पे दिन ठंडी बढ़त जात बाटई है, और ओही में बारिश लगातार हो। अरे कई दिन से आज बारिश ही होत है, छिनरिया दिमाग खराब होइ गया बाटे है कि। अरे बाप रे बाप, अरे काका जवन ठंडी पड़त बा राजू, त पूरा हमार हथवा गोड़वा कामई नाई करत बाटई है। अब लागत बा हमार जाए के समय आइ गवा बा। अरे यार सुखी, तू कैसे ऐसे बात करता है बहकी बहकी? अरे राजू, जिंदगी बहुत बड़ी है, अबहीं बड़ी मरबे। तू का सोचत है, कहाँ जात बाटी हम? सोचबे न समझबे, बस बोल देबे। अरे हम अपने मामा के हियाँ जाई कहत रहे। काहे देख ने, हमार मामा एक हफ्ता पहिले महुआ के पेड़ कटाए रहेन हो। सोचत ही बहुत लकड़ी निकरी होए, आधा उठाए लियाउब और आधा तोही रुकब कुछ दिन तापब छिनारी जब तक खतम न होइ जाए। बुजरक सारे, तो सीधा सीधा काहे नाई बतावत है बे, हैं? कि जाबे हुआँ मामा खिए, ससुर ना है तो हम सोची कहाँ जाए के बात करत बाटे। अरे जान लगी ठंडी में छिनार के इतना मौसम खराब बाटे है और ऊपर से छिनार टट्टी जुरान बाटे है। कब्बे से रोके बाटे कि अब बारिश रुकई, अब बारिश रुकई, रुकतई नाई ने, कहाँ जाई छिनारी कह के। अरे यार काका, बस इतना ही बात बा? अरे राजू, पुतनहरिया कब काम आई? का मतलब है बे तोर, हैं? अरे यार काका, 2 दिन से इतना बरसत बा, हमार त छिनार चड्ढी न सुखात है, का करी यार, समझ में नाई आवत है। 2, 3, 4 दिन नहाए होई हमका। अरे तो नाई झुरान में तो इससे भिजीन पहिन ले छिनारे, का दिक्कत है, गीला ही हो। का हो? और तो कोई कहूँ जगह ना मिली, ये घरे में बारे बाटे। जहाँ देखा हुआँ सब घरे में धुआं फैला बा। एक एक कमरा में, जौने कमरा में जाओ, वही कमरा में धुआं धुआं बा। कहूँ रहाई से होत नाई बे। हियाँ आराम से बार ओर के बैठा बाटिन। हुआँ खाना बनावत बाटी तो गैस जलाए की जगह ही नहीं मिलता है। कहाँ गैस जलाए, समझ ही नहीं आवत है। इतना धुआं बा। के कैसे मार गया? एक उठाई फेंक दे बहरे, बहरे बता देते ही कि तो जब मार के बहरे अपन ले चला जाए। ये चूल्हा कंडी जौन बारे बाटे बता देते ही। अरे काकी, कब्बे से इनका कहत ही है, चला बहरे, बहरे, लेकिन नाही कहत हन। अरे जीव बचावे के है, यहीं घरम तापा, घरत बहुत बन जाए। नाही, कुल नहीं तो बनाए रहन। जहाँ देखा वही, ये नहीं तो बनाए बाटिन ने। तू बनाए रहू, तू बनाए रहू, बतावा। बोलत यह है, अपने आप से बनाई न पावत यह है, चारों तरफ से फूली आवत यह है। ए सारन, एकर भाई है दो मिले, ए सारे आई जहीं कभो न तहीं ससुर डेरा डाल देही बीसन दिन। ओकर राशन पानी के दे, बतावत यह है, बनाए रहन, बनाए नाही, ये बनाए रहन है। अरे यार काका, जाए तो तुहूँ झगड़ा करत रहत काकी से। अरे चला बहरवाई तापी राजू, छाता लगाए के हो। सारे जब तई आवत है तबई झगड़ा होत है, जब तक नाई रहे कोनो दिक्कत नाई रहते, जब तई आवत तबई मोटकी पहुँची और झगड़ा करी बे। बदनाम कर दे है एकदम, जब तई आवत है तबई झगड़ा होत है। समझ ले कि जब जब तई आवत है तबई झगड़ा होत है। हमार आस पड़ोस जितना है कहीं सुखवा जात बाटे झगड़ा जरूर होए। भाई साहब तू आया दिन कल से बताई दे तोका। अरे छोड़ा यार, आवा चली बहरवा देखी काका। पहिले जा देख के आवा बरिसिया पटान बा, अब बंद होई गई तबे चली। छिनार झेझे झेझे लगाए बाटे है। इनहु जवन है मूड खराब करे हैं, कहूँ मिल जाते न बीसन लाठी इनहु मारित। अरे यार काका, आवा, आवा, आवा जल्दी से। बरसत नाई दिखात बाटी हमका रचिको। मौसम भले घेरे लेकिन बरसत नाई है जाना, बंद होई गई बारिश, आवा। हाँ यार सुखे, अरे पटाए तो गई बे यार, सही कहत रहा तू। हे सुखे, सुखे, आवा चली कहूँ छिनारी घूम आई जाना, बैठे बैठे ऊब गया ही राजू, आवा चली तनी घूम आई। तू जा छिनारी के, हम ना जाबे जाना, यहाँ बारिश पानी में कहूँ छटक छुटक के गिर चली छिनार, वो हड्डी पसली जवन बा पातर पातर चले, कहूँ टूट टट जाए। सारे तुम मरा, हम जात बाटी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। अरे छिनारी केतना चेहटा भा बाटई है। अरे राम रे, छिनरिया गोड़वा हथवा एकदम झन्न होइगे बाटे। अरे सरवा बकुलिया सार तबेला खोले बा। अरे राम रे, सरवा पूरा गोबर रास्ता में आवत है, पानी बरसा बाटे है। अरे अरे पूरा छिनार माटी गोबर मिल के एकदम मड़िया होइगे बाटे है। जाने न पाए कैसे हम गिर पड़े, इतनी तेज गिरे हम खुदे ना समझ पाए कब जमीनी पड़ गए हम। मिले तो ससुर बताई हम, अगर मिले ही सरो को रहन देब, बीसन गारी देब सारे कहे हैं। कह देब हियाँ से ये तबेला ममेला हटाए ले जाए, नाही तो साफ सफाई करा, समझा? न ठीक होए न लाठी पड़े लाठी।